नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। देइहैं 5 रुपैसा। माई से पहिले कहत रहे, "माई, हमार बियाह जिन कर, अबे माई कुछ दिन रहै दे, हमें पढ़ाई लिखाई कइ लेवे दे।" ई माई कहे, "माई बिटिया तोहार बियाह कइ देत है, दोंग दे 3-4 साल बाद।" सालों भर नाई बिताब, हमार दोंग चला जाए, सब परिवार छूट जाई। कहत रहे माई से बियाह मत कर, लेकिन माई मानी ना, हमार बियाह कइ दी। यहाँ परिवार हमार सब छूट जाई, हम कैसे रहब? का बा बिट्टी के, अबे तैयार नहीं भऊ? कब है? ए भौजी, हम न जाबे। काहे न जाओ बिट्टी? देखा सबके बियाह कौन, हमहू से छोट छोट आई है ना सबके, जाए पड़बे करत ना सबके एक दिन। भौजी, हम माई होई बिन तोहई बिन कैसे रहब भौजी, हम न जाब। अरे तो जाए पड़त, जाब ना। नहीं, रीत रिवाज है, सबके जाए पड़त है एक दिन। रोवा काव जिन, चला तैयार हो, अच्छा रोवा जिन, माई के हम बोलाई के लियावत है। चलबू ना बाहरे, चला बैठा, तब तो गोड़ रंगा जाए, जाए के पड़बे करे ना। कहत रहे भौजी, माई से बियाहवा जिन कर, माई कहे बिटिया 4 साल बाद तोहार दोंगवा दे, सालों भर नाई बीता भौजी। अरे तब दुनिया का रीत रिवाज यही बा, साल भर उसके 10 साल नाई रखत बिटिया, सियान लड़की के रखत ना, बियाह करत विदाई कर दे सब है। और रोवा गावा जे हम सब तो अच्छे है ना, अपने घरे दुआर रहबो, खुशी रहबो, तब माई खुश रही, हमहू खुश रहबे, तोहू खुश रहबो। तोहे तो ज्यादा ही खुश रहबू ना, तोहका आराम मिल जाए। हम तोहे अपार भई रहे, बोझ भई रहे। कुछ कहू का बिट्टी? नहीं भौजी, हम काऊ कहब। अच्छा रोवा जिन, हम माई बुलाई के लियावत है, अम्मा का बुलाई के लियावत है। हमरे माई बुलाई लियावा भौजी। बुलाई के आवत है, हम जाते बुलावे। जा। जब तक जाइन नाई, जब तक हमार बियाह कराइन नाई, तब तक मूड़े के इनके किरौना उतरा नाई। रात दिन भाई पढ़ाई, पढ़ाई, अंदर ही भर भर, बहिनी के बियाह कइ दा, बियाह कइ दा। भाई के हमरे कितना बड़ा सोच और सपना रख, बहिनी के अपने पढ़ाई लिखाई कुछ बनाए दे। भौजाई चाहे न जवन मन तवन कइ दे, सब सपना हमार टूट गया। का बताई है, एक बिटिया बाटई है, आज चली जाए। अब बिटिया के रहे कितना सुख मिलत है, वो हम जानित है। आ हर बिटिया महतारी जानत है कितना सुख मिलत है। बाकी अब हमें खाना, पानी, दाना, हर एक चीज हमार बिटिया में पहुँचा देत है। बाकी अब हमार बिटिया चली जाए, जानत है पतोह कैसन होत हैं, पतोह तो उहे होइहैं, उनका भलाई करत हम पतोह हैं, न करत तो जना दुश्मने हो जाथिन हैं। ऐसे बा, बिगत बिटिया के सुख ना मिलत है। है कि बिटिया हमार चली जाए, का बताई है, कैसे कही अपन दुख सुख है। रोज थक जात है, इनका विदाई करे के टाइम होत बा। देखी अम्मा कहाँ हैं। ए अम्मा, का कैसे रोवत हो? का करी, हमार बिटिया चली जाए, हमें तकलीफ नाई ना। बिटिया चली जाए, तकलीफ नाई ना। हम ना आई रहे का, तोहर बड़ा तकलीफ होता है? आए तो रहो हम है। उतारे हमरे माई बाबू छोड़ के। बात तो सही, बाकी बिटिया यहाँ तो बिटिया बिटिया होतिन। बात तो सही हो, तब वो रोवत आहे, निकरत ना है, उनका गोड़ कैसे भराए, कैसे बिदैया होए? जा तू कुल कह दा, हम न जाबे है, हम जाब न तो हमार करेजवा न बर्दाश्त न कर पाई बहिनी। माँ रोवत हन, कहत हन कि माई कह रही हम 4 साल गौना देब, तू वहीं गौना दे देता हुआ। हम ते कहे रहे न 5 साल, 5 में देबै ये। तब का करे इतनी जल्दी गौनो धई दू उनका? तो तू का कर, जब कहे वो अब भैया सुन के तब तक ना। नहीं बहिनी, हम तो कुछ कहे ना रे, जे छूटत जाते हैं जल्दी से। नहीं अम्मा, हम ना कुछ कह रहे हैं। तो जा, अब तो जा, हमें बहुत तकलीफ बा भैया, हम ना जाबै है, हम ना जब जा तो जोन करे कह दू है, हमें रोआई छूट जात है। अब तोहरे रोआई छूटा तो वो ठनियाए के बैठी निकरते नहीं हैं। अब जाई जबरदस्ती उठाई लियाई उनका। हाँ, जा, ये काका अड़ोसी पड़ोसी बोलाई ले लिया के विदा करा, हम ना जाबै है। चला जाए, आ छोटकी देवरानी के बुला ले, पड़ोस वाली के बुलाए उलाए ले, तब ले चल निकाल इनका गोड़ ओड़ भरी। अनवार आए के दुआरे कब्बे के बैठा है ना। जा जौन कर अब वो कर। छठियाई के रोवत हईन। हम ना जाबै है, हमार बिटिया चली जाए में बहुत तकलीफ बाटे है। तू जा जौन करे करा। काहे के रोवत हो? बिटिया चली जाए, बिटिया तब बात छोटकी ने। अरे वो कहा ना करत हमार। अरे करे अम्मा, रस के हो बड़ी हो धुआं करे। तो करे, करे भैया, तू जाई है, अब तो अनमार आई है, नहीं तो हम नहीं आई दे, तुम्हें विदा नहीं करावा। चला, छोटकी बहनी बाटिन तब तक करही धरही। का जाने बुढ़िया हमें देख के जरत होए, नंदी के जरते बे। चला अम्मा, ठीक बा, देखत है, अब छोटकी के बुला ली, बुला ली तो उनकर हम बिदाई करवाई, तब गोड़ ओड़ भरवाई तब उनका। हाँ। देखी कौन ओरी बाटिन छोटका। चली बहिनी, अड़ोसिन पड़ोसिन सबको बुलाए ले। देखिए पड़ोसिन है ने। छोटका। हाँ दीदी, का भवा? तैयार हो, नहा धो लिए हो? हाँ। अरे हमरे नंदिया के बिदाई बा, रच के चलतू गोड़ ओड़ भरवा देतू, रच गाय बिदाइयो दे करवा देतू। अच्छा, बताई। जा, तार अम्मा कहाँ गईन? अम्मा खेते में गईन। अच्छा चला ठीक बा, चलत है अब। हाँ, एक ही पड़ोसन बुला लेता है, चले गोड़ ओड़ भरवा दू। ठीक बा। हाँ। आवत है। चला हम घर जाती तब से रस देखी कहाँ गईन उ जने कई पड़ोसनिया। छोटकी के पड़ोसनिया बुला ले। ए छोटकी, छोटकी, आई कवड़िया खोल निकल, कहाँ गए? का दीदी? का करत हो? कुछ ना, बस नहा धो तैयार होत रहे। तार बूढ़ा कहाँ गए? उन गए घास छोले। घास छोले गए, पड़ोसी नंदी के बिदाई रहा, घास छोले चले गए, बिटियन कब जाते ससुरता। अच्छा, ऐसन करो दुलहिन, छोटका चली और के गोड़ ओड़ भरा बिदाई करवाए दे। अकल्ले आई, बूढ़ा रोवत हईन ओहर, अब ओहर रोवत हईन, अब अकल्ले के का करी हम? हाँ, चला आवत है। चला हम चलत ही, आओ जल्दी ना, बिदाई करे के उनकर। अनवार आगे दुआरे का बैठा, नाश्ता पानी कराए दिए। चली बानी जल्दी देखी दुलहिनी। कैसन अंदर से मन एकदम घबरात। हम का जाए कि न जाए, हम कैसे जाब? अरे हमार दीदी। चुप रह बेटा, काहे तू रोवत हो? दीदी, तोरे रहे भौजी हमें इतना मारिन, तू चले जाबू तब कितना मारी है। हम रोई तो बहनी रोई। तू रोवा जिन, सुना पहले, सुना काहे रोवत हो? हाँ? दीदी, तू चले जाबू। सुन पागल, हम चले जाबे ना, हम दुइये दिन में फिर आइब ना, आइब ना तो अपने घरे मंगाई लेब। हम चलब तोहरे साथ। हाँ, तू चलो, दीदी। हम तो 4 दिन मंगाई ले बिट्टी, जा, जा। नहीं दीदी, हम आज तोहरे साथे चलब। नहीं। ए, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन, दीदी फिर आ, दीदी फिर आ, जा खेला बारे, तू जा खेला। जा रोवा जिन, जा बारे खेला। हमार भौजी। अरे रोवा बाबूजी, रोज काम ना चले जाए के पड़े। चला, हम बिदाई करे लेट होत बाटे। अरे भौजी, कमरिया में कनी काई झटका मारत भौजी। अब देखा, नाटक जिन करे, जाए के पड़े ससुरे। गोड़वा आधा आधा टूटत बा। टूटत नहीं क्या? देखिए। अरे भौजी, हम ना जाबे। नहीं, नहीं, रोज, रोज। जा, तू जी, हम ना जाबे नहीं, भौजी। जाए पड़े, बेटी, जाए पड़े। चला, ये चप्पलों को पहन ले, चली। देर होत बा, लखत हन सब। एक कुकुरिया होती है, चाहते ही रहेन, कौन दिन होई हमरे घर जाए। कुछ कहा तो का, बिट्टी? हम काव का भौजी तोय, हम काव कह सके तोय। चला, चला, बाहर सब लखत हन। घर के तो प्रधान भैया, भाई चढ़ाई बढ़ाई के मारू एकदम। जिंदगी हमार बर्बाद कर दी। चला खड़ी, चला खड़ी, बिदाई करे के लिए देर होता है। चल रोज। ए भौजी। का भाई? मेकअप वेकअप नाई किए। चला, हम मुँह बिदाई तैयारी करब, वो मेकअप कर देबै। हम मेकअप करब ना। अब पाउडर का तब एक पाव पिसान लगा दे, चिंता जिन करो। चला। ए जा, कुल ननद की ना चार बात होई, तो लतियाए होई ना, हमरो करेजा ठंडा पड़ जात। लात नाई खाइन बड़वार भौजाई ना पूरा। का तो का? हम काऊ का भौजी तो चला, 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 चला। हमार माई कहाँ रे भौजी? रोजी बहनी, चला, चला, चला। देर होत बा, रोवा जिन। अरे हमार भौजी। ई चप्पल निकाल दे ना, पीछे, पीछे, पीछे। हमार माई कहाँ बा भौजी? माई के बुलावत ही, बैठ, बैठ, अम्मा बुलावत ही। बैठ। बैठा बहनी, सो अकतान हन कब से। अब अम्मा के बैठा, अम्मा के बुला के आवत है। हाँ, हमरे माई के लेके आवा जा। कितना अपना नहीं हमें विदा करे बिन। मालूम देता सब घरे के बोझ हमही रहे, अकेले हमही खात रहे। ए भौजी हमार आई, कुलच्छनी आई। ना हमें पढ़ाई लिखाई दीन, ना कुछ करीन, हमें बर्बाद कर दीन बियाह कई के। आज जब बियाह चट लड़किया होई गइल, ला, होई के पढ़ाई हमार। आवत भौजी हमार। मत रोवा दीदी, मत रोवा। तोर बड़ा याद आए रे बहिनिया। अरे हमार भाई। मत रोवा दीदी। कैसे रहब रे माई? हम ना रह पाए दीदी तोहरे बिना। अरे हमार बेटी रे। अरे चुप रहा। मत रोवा। हाय, हमार रंग नून लगा दे। अरे मोरी माई। रो जिन बहिनी, रो, रो ना जाता। अरे मोर भौजी। रो ना जाता है। रो जिन करा। माई, उन्हन पता न कैसन होइहैं रे। ठीक रहा, सबसे वाला ठीक है रहा। रे मगुल कौन बारे भौजी? काटे रे गुरु, हटा रे, नहीं भौजी। चुप रहा। अरे माई, किरौना बिरौना कुल लाई देती। अरे ये तो सब बंद किया चले। हे भौजी रे। भौजी, मोटका पहलवा पहिना देते हमका। अरे अच्छा, पहले पहिना देते, पहिना देते, रोज ही पहिना देते। पहले रंगना तो लगाई दे। ए माई, आज के जमाने में केहू ओइस के डालत है, ये सब डालत है, हमरे ऊपर कुछ कई करवाई न दे। नहीं, ये कुल नहीं आवा। ये कुछ ना करे। जल्दी कर तू हमरे घर में ता। ए माई, नकिया चुआ जात रे, पोंछ रे रच के। ले जा, पोंछ दे, ले। अरे ओठललिया छूट जाए रे माई, वाटर प्रूफ हौ रे। अरे चुप रह तू। इतना ही है। ए भौजी, अरे हमें ये गटइया पर सटाऊ, हरवा देखात नाइन माई। ले, देखा। ए भौजी, नकिया चुअत रे। खाली नौटंकी करा तू दीदी, चुपचाप जा तू, नकिया चुअता है, चुअता। यही कौनो बहनवा मिल जात है, ससुरवा ना जाए माई। मुँह बंद के रहा, बस। तोरे से सब देखा तो हे माई, बुढ़वा आए बा का? जवन का आए बा? जेठौतवा आए बा? हाँ। वो तो नदिये गड़ा बहुत हरामी माई। अरे पल भर देन दुनिया, शुभ की घड़ी रंग भर दे, भर दे नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। रंग भर दे नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। चंद देइहैं 5 रुपैसा, 5 25, मम्मी जे देइहैं 50 रुपया, रंग भर दे। रंग भर दे नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। रंग भर दे नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। चाचा जो देइहैं 5 रुपैया, 5 रुपैया, चाची जे देइहैं 25 रुपया, रंग भर दे। रंग भर दे नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। रंग भर दे नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। रंग भर दे नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। भाभी जो देइहैं 5 रुपैया, 5 रुपैया, भैया जे देइहैं 50 रुपैया, रंग भर दे। रंग भर दे नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। रंग भर दे नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। सखिया जे आई मंगल गाई, मंगल गाई, रंग भर दे। रंग भर दे नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। रंग भर दे नउनिया, शुभ की घड़ी रंग भर दे। हमार मुँह खोल दे। बनी भर। रोज है बहिनी। लिया के चला। रोज है, हाँ, संगली रामायण भौजी, पैसवा। पैसो लेबू का? बिदाई न देबू का? अरे बहिनी रे बहिनी, तो बड़ी जाती है, भौजी, 2000 बिदाई दे दू हमें। 2000? अच्छा, ठीक बा। ए, 2000 लेई बहिनी, हम इनका 2000 मांग रही, 2 रुपया दे। हाँ, हाँ, 2 दे दे। नहीं, भौजी, नकिया बहुत चुआ तो काहे रे? अरे, चलाओ, इसको पोछा ला, 1000 होइ गया, ला, 2000 होइ गया। 1000 ही होइ गया, 1000 ही होइ गया। अब हमरे इतने हाँ, भौजी, इतने 20 के नोट देख मार 2000। अरे, तोहरे एमा 2000 ना आए है, अबे, एमा बहुत पैसा तो एमा 2000 ना आए, चला। 10,000 रुपये दिए पहले। ठीक बा, जब कहा ज्यादा मान लेते हैं। इतना बोलना है, जा, चला उठा। चला। अब वैसे सब कहत हैं, जवन बियाह में मिल जात, बार बार नहीं मिलत। अरे, हम बियाह में तो दे देते हैं, चला। अबे फ्रिज दे, कूलर दे, वॉशिंग पाउडर, कुल तो दे, यही पे तो का का बैठी है, उठावा ना। हाँ, अरे साले, हाँ, पहिरा जा। हला। अरे, अनवरान कहीं जो हो, इनके कुछ बा नाई। अरे, काहे रे तू बतावा? अरे, हमार भौजी। पहले, पहले सब लोग आए, पहले, पहले। अब दे रोआ, अब रोआ। हम ना जावे माई। चल, रोज ही चला, चला, अनवार गाड़ी मारे लगाए हैं। चला। हे भौजी, हम मौत अब न रह पाइब रे। अरे, तू थाउ, थाउ, आहन बहिनी तोहार। बियाह करे नदी गड़े पानी मांगत रहे, हमार अंगुरिये दाबते रहे भौजी। कैसन बा जेठौतवा तोहार बहिनी? चला उनका हम बताई थे, इज्जत से लिया जाए, इज्जत से रखे हमरे नंदे का। नहीं ठीक न होए। हे भौजी, हमें मंगाई लेबू। हम बस 2 दिन रहो, फिर मंगा ले बेटी रोज। जल्दी से मंगाई हाँ, जल्दी से मंगाई ले। अनन भीतर खटाई खटाई के मर हड्डी पसली तोड़ डाली है, हम ना जाब भौजी। रोवा जी, रोवा जी, सबसे करे पड़त, मैं नहीं अपने सब करे, हम नहीं करत हई। उठाओ रे बाबूजी। अरे हमार चाची। अरे हमार दीदी। रोवा जिन, रोवा, चला दुआरे गाड़ी खड़ी बा। ए बेटी, चला खेला रोवा जिन बहिनी। चला, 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 रोवा जिन। रोवा जिन, रोवा जिन बहिनी, चला। जिन रो, जिन रो। अरे रोवा जिन, ए बिट्टी। अरे बिट्टी, चला, चला। रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन। जिन रो, ये रिवाज है। रोवा जिन, रोवा जिन, चला। आज गाड़ी खाड़ी भी सब लखत है, चला। चला, चला। दे, दे, चला। गिरो जिन। ऐसे बियाह में ना स्टेज में नाचे, ना के नाच ले। ले जा, ले जा राजा दुल्हन बना के। धइले बानी धान तोहरे ला बानी बाप के। बस लजा जेठाऊ बाहरे बैठा नाचता हुआ। ई का दीदी? तब कहीं ही कहीं रोत रहू कब से। जाए कितना खुशी बा। भौजी नुकुरवा बोझ रे चुआ था। कहा तो नुकुरवा तो उछाल दे भाई, कुल ऐसे फेंक दे भाई। ऐसा नोचत हइन। तो का करे, रहत नुकुरई बहत रहत है। रच के विदाई उदाई से नहीं इज्जत करे के, मार इज्जत नहीं करती। अरे मोरे माई, ई तो ऐसे तू राज हमार माई का। इनके गाना ना होते, हम गावत है। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।